ई करिया ई तेल लगउबे त का एमे लाइट आ जाए का? अरे घुरा गया। अरे रड़ुआ भाई। का हाल है? हफ्ता वसीले के ना आए आज? अरे वसीले है, वो कसाई के लिखा पैसा। कितना? याद ना आया है तोका? 20,000। हाँ? ले ले। 20,000? हाँ। इनका होइ गयो 20,000 चढ़ाए दे। हाँ। एमा 50 रुपये कम होता हिसाब में। अरे यार, तब का भाई यार? चला, दूसरे के लिखावा। अरे, लुसरू काका के लिखा। हाँ, लुसरू काका, लुसरू काका, बतावा। काका। 45,000। हाँ, 45,000। हाँ। इनके सही है ना? हाँ, हाँ, इनके सही है। और राम खिलावन। राम खिलावन। कसाई। कसाई। अरे यार, कसाई तो वसीले का हो? हाँ यार। कितना रहा इनके? इनके 60,000 है। 60,000, एमा 200 का होइ गवा? कहने यार, वह 200। तो अरे मामा, पता चले ना, जान ला खाल उधोर दीहे तोहार। मामा का ऊपर ले जइहें यार, पैसवा? बेटा। ऐसे बतावा ता तू। बढ़िया मुन्ना। मामा का करिए पैसा? चला, हमका का करे के, हम चढ़ाई देते हैं। अब हिसाब ले आई है तो भाई। चढ़ाई देता। ओ, का कहते, नेताजी, का कहते, 200 रुपये कम ले आए हम वसीली में। का बे? अरे मामा, उतनी दूर आवा जाए, वसीली करे, चाय नाश्ता पानी सब चला गा भाड़ा ओड़ा में। कितना, तबो कितना खर्चा होइ गया? अब नहीं पूछे, 200-250 होइ गए होए। अरे 200-250 तनिक होता? अरे 2 रुपया के चाय है, 2 रुपया केला है, 2 रुपया के पकौड़ा है, और कितना 200 रुपया का खर्चा कर जाए बे? घुमावत है का? अरे हाँ? नहीं, नाश्ता पानी में जानता बहुत पैसा लागत है। और सुना, ये गड़बड़ धड़बड़ ना करा, माल चाल और रंडी के चक्कर में ना पड़ा, हाँ? अरे यार। पैसा पहले हम जानी थे, ऐसे ऐसे हमारा पूरा कम हो जाए, हमारा फिर सारा कुछ खराब हो जाए, जो इतना बनाए है। नहीं मामा। ए, एकर रंडुआ का ध्यान दे, पैसा पूरा लाग दे, हाँ, एका बता देना, एकर तनख्वाह से काट लिहा। आज से इनका यहीं बैठा दिया, इनके खाना पानी बंद कर दिया नेताजी। अरे नहीं, बीच में भेजे तू आपन ड्यूटी करत रहा, बस ज्यादा ना बोल्या। नहीं तो आज इनका खाना पानी बंद कर दिया, हवा चलती बंद करा। एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी, एक तो पैसा कह के आया ऊपर, एकरे ऊपर चढ़ा था तू। अरे यार मामा, ये नहीं ले यहाँ पैसवा। के ले आए? ये ले आए। कम है? नहीं, हम कुछ ना ले, हम तो वसीली है, तो धंधा देख ले, हम जौन जितना आवता हिसाब उतना लिखा दे नेताजी। हमरे ऊपर यार लालछन लगावता, देख ला बिन। का कहा रहे, 200 लिख दिया तो मुँह बिगड़वावता। अब देख ले आप कैसे करी हम। कहा भाई ने अरे हम सुन ले, आज के बाद तू सुधर जा। तोका जितना कहा थे उतना सुधर जा। हाँ, जौन कहा थे ना तो जान ला, ठीक है ना तोका। पिचाली नेता और रड़ुआ भाई ने अब का होए? अब चल बैठ ते। यार, ये देख काम। भाई, तू ज्यादा बैठ, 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 वहाँ बैठ, काम देखे। चलते हैं, हम इनका सिखा दे पूरा काम। हाँ, इनका सिखा देते हैं। इनका कुछ दे वो ना, पैसा बता देते हैं। कुछ ना, बिल्कुल ना, साले कुछ ना दे। अरे यार, सुना शेरू भाई। हाँ। ये सब काम ना, जाते हम घूमे छे। अरे, ए, ए, ए। अब भाई पेल देब तुम्हारे की, तुम्हें मामा ना वही, ये पेल के वही हिसाब हो। मामा पैसा ले लिया, कैसे कहा था? अरे यार। जाते यार, मामा तोरे राक्षस आ सारे, अब भाई पेल के महीन मार देंगे। अरे ना मरिए यार, जाते हम गाँव घूमे, ये सब काम ना हो छिनारी कम से। कहा थे भैया यार, कर्जा चाहत रहन यार, ब्याज पैसा दिया दे यार। मामा सबने दिया है दे यार। अरे यार, नहीं यार। काहे का? तो बहुत बेकार आदमी है, पैसे वैसे अरे यार, बेकार ना है भैया, तो हाथ यार मीट देते। मामा सबने दिया देते हैं, ब्याज भी दिया है। तू सब बहुत हरामी लागत है यार, पैसे ना देवे मामा, हमें चाट मार देंगे। अरे नहीं यार, दे देंगे। जानता है? हाँ यार, वो ब्याज देते बड़ी बड़ी दुकान खोली भाई, अब वही में तू मामा के साथे फालतू घूमत रहत है। अरे साथे तीनों जने रहा जाए। अरे यार, तो बात सही कहता है। दुकान खोले के बाद जौन पैसवा आए, मामा उसमें वापस कर दे। यार, कहूँ ना खोला, कहूँ तो सब फंसा दिया तो हमका यार। अरे यार, दुकान खोले बिना लेते हैं। दुकान खोला जाए, बिजनेस कीन जाए, हाँ, बड़ी बड़ी। हाँ। हाँ, पैसा हमें वही लागे। चला फिर ना भाई, आज मामा से बात करब। हाँ। बात ना यार, पूरा लइके आवा ना, कहा चला चले साथे। चला जाए, देबे नहीं करी है। पहले मामा मक्सा मारे के पड़े, गोड़ हाथ मार के, हाँ, चाहे जौन करे भैया, बस ले आया बस। चला फिर चलते हैं, देखी तो भाई मामा के चलते हैं भाई। ठीक है भाई, ठीक है, जा, हाँ। ले आया भैया। हाँ, ठीक है, अरे यार, सही कहा था यार। कई दिन मामा के सहारे जियब साला, अपन खुद करब। अरे यार, और मामा का हाल है? अरे ठीक है, का हाल है? रनुआ भांजे बैठे। अरे मामा का बस एकदम बढ़िया। आज कैसे बे? अरे बहुत बड़ा मस्का लगावत है, कुछ बात है का? बहुत तोहार गोड़ ओड़ पिरात है। अरे गोड़ तो हमेशा पिरात रहत, कबो ना मिजे, आज कुछ बात यह तोहार तबे आया। मामा, एक ही बात रही। हम समझ गए बात ये, तब का गोड़वा मीजे को ऐसे कह देते, मस्का लगावत, हमारा ईट के बहा देता, ई करिया तेल लगावत का एमे लाइट आ जाए का? अरे गोराइ जाबे। गोराइ जाबे, बताओ, बताओ। बात बताओ क्या तो बा। हाँ। हमारे दो ठो दोस्त हैं, हैं? बहुत बड़ा बिल्डर के बेटवा हटेन। हैं? उन्हन के 2 लाख रुपया ब्याज। अबे इतना बड़ा बिल्डर के लड़के 2 लाख रुपया के उधार लेता है बे, बेकार है, एकर मतलब वो सारे घपलाबाज है। नाही, उन्हन बिजनेस खोले वाला है अपन। अलग से? हाँ, बात छुपाई। 2 लाख रुपया में का करिहैं यार, 20, 25, 30 लाख रुपया में होते तो कुछ करते ना यार। अरे, और उन्हन के पास पैसवा है। अच्छा। 2 लाख का। लेकिन हम देब नहीं। तोहरे ऊपर ना विश्वास है। तू 200-200 रुपया के जब चिरकुटाही कर सकत है, तो 2 लाख रुपया का पता है, ओमे ब्याज आवो तो पूरा ब्याजे तू खाइए। नहीं मामा, ये कैसे कहा था? और उन्हन से मिला, वहाँ पैसे न मिले तो? अरे तो हम कहाँ जाब भाग के? हम तोका पेल के मार डाउ, फिर और का भाग के कहाँ जाबे? चला ठीक है। तोका जौन बतावत है। तो उन्हन पैसो दे दे, उन्हन आपन। कैसे है वो, हरामी तो नहीं है? नहीं, बहुत अच्छा है। तो ज्यादा मस्का उसका जिन लगाओ, बहुत दिन हमरे किया रहा है। मैं वहाँ रहत होते अपने मम्मी पापा के घरे ना, तो 1 रुपया नहीं दीत, लेकिन अब हियाँ रहत रहत इतना कहत हा तो बुलावा सालन का। बुलाई? हाँ। रुका मामा, बुलावत है। बता दिया उनका पैसा ब्याज का। हाँ, हाँ। जल्दी लगाओ, जल्दी लगाओ, टाइम ना बा, जाए कहाँ हमका। हेलो। हाँ भैया। अरे जल्दी आवा यार, हमरे मामा मान गया है। रुका, आवत है। हाँ, जल्दी आवा। मामा आवत है। आवत है? हाँ, फोन बुलाओ, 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 बुलाओ। मामा नहीं सब है। नमस्ते भैया। का हाल है? ठीक है, ठीक है। जानत है, बताए बा कि ना ब्याज वाज? हाँ, बताए है। बताए है तो फिर ध्यान से। हाँ। कितना पैसा तोका सब चाहे? 2 लाख। बस? बस, और है मेरे पति लगी। हाँ। का कहता है ना, पूरी जिम्मेदारी? हाँ, हाँ, मामा, दे दिया। 1 तारीख का, महीना के पहली तारीख का ब्याज यहाँ पहुँचा रहा क्या टेबल पे? ठीक है। ठीक ना? ठीक है। शेरू भाई के लगे जमा होइ चाहे पूरा पैसा। ठीक है। इनके हाथ में न दिया। ठीक है। ठीक ना? ठीक है। चला, पैसा तोरे लगे पहुँच जाए, आया शेरू भाई तोका दे दिया संझा के। अरे शेरू भाई। हाँ नेताजी। का हाल है? ठीक है। धंधा पानी सही चलता है? सब बढ़िया है। ब्याज व्याज बराबर आवता है कि नहीं? नेताजी, ब्याज नहीं आया, अबकी 2 लाख जौन तू उधार देवाया, कहा जा हमसे ले लस, तो ओकरे बाद अभी तक ब्याज नहीं आया है। का बात करता है? ये नहीं कि केवल ब्याज नहीं आया है। उन्हन जौन और सबका पैसवा आया रहा ना बराबर? हाँ, और सबका बराबर आया है नेताजी, देख ले आप। ये 2 लखवा वाला काहे नहीं आए? का बे, के रहन? अरे मामा रहन बे, फोन करे रहन। काहे का? जौन पैसवा 2 लाख रुपयो ले आ। अरे वो तो पिए खाए में खर्चा होई बे। तो का करी, मामा हमरे चाप के मार दइहैं हमका। तब वो झूठ बोल दे मामा से। हाँ। उनके मामा उन्हन जौन 2 लाख रुपयो ले रहे हैं, उन्हन भाग गए। सही करया। हाँ। हाँ। तो यार, का करा जाए यार? कितना दिन झूठ बोल के बची हैं? इनके मामा खतरनाक दुनिया है। मामा यार, हमरे जान नहीं है ना, हमको काट के फेंक दिया और तोका वो चाप मार दइहैं। बहुत हरामी है। अरे यार, अब का कीन जाए? हाँ यार, अब का करी यार? यार, फिर आवता फोन पर। हेलो। हाँ मामा। जल्दी आओ ऑफिस पे, कहे है ना, जल्दी आओ। आवत है मामा। चल जल्दी पहुँच। ठीक। हाँ मामा। आ गया तू? आ गया? अब मामा, अब दोबारा गलती, हम इनके समझा लेना। हाँ, मरिए, का समझा लिया, मरिए। मार बे, इतने और मार, हमरे तरफ से मार। ये कहाँ नौकर हो के हमको मारे, तो हम तो आप बहने हो के। बहने आए तो का बा, लुटवा दी। 2 लाख रुपया तनिक होता, कमाए में ना, ऐसी तैसी हो जाता। आया ही है, झुंटे गोड़ मीच के सोचता, खत्म हो जाए 2 लाख रुपया। नेताजी, ये मारा है का सारे? मामा, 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 आप दोबारा गलती। कान पकड़। 2 लाख रुपये नेताजी गांड मार दे, हाँ। ईमानदारी के पैसा में सिर्फ मेहनत अकेल लागत, हाँ। और जौन बेईमानी के पैसा हो तो मेहनत और जोखिम दोनों लागत है नेताजी। के बतावा इनका, के बतावा? जोखिम प्लस मेहनत दोनों करी थी। तू यार ज्यादा पहले कान पकड़ फिर से। हाँ, मामा। मुर्गा बन। मुर्गा बना है, मामा मुर्गा ना चल। हाँ, काहे का? बहुत पेटवा निकल पूरा खाए पी के हमरा सड़िया गया है। लग गया 2 लाख रुपयो डाल। मामा, आप दोबारा से गलती पेटवा ना हो, अब वहीं पेल दी। माफ कर दी। नेताजी कह दे, जाए रे सारे। मामा, अब दोबारा ऐसी गलती ना हो। दोबारा मगर उन्हन दिखाए नहीं कहे, अगर दिखा जाए तुरंत 2 लाख रुपया ले आ, नहीं तो मार डाउबा। ठीक है मामा, ठीक है। मुँह देख इनका अब पूरा ध्यान द्या, अब एकरे ऊपर पैसा वैसा करो काम न करे। हाँ। एका जोन बस घरे के देख रेख करवाए, बस साफ सफाई में सब बस। ठीक है, ठीक है। ठीक है, चलो।